आइ गया? आज तो गए रानी के। नहीं, केउ नाहीं बाबा। अरे, ये हमार मोबाइल कहाँ से लगा रहा तू? अरे चित्र उत्र देखत रहे, और का हमें काम करत रहे? का चित्र उत्र देखत रहा तू? मैसेज के जवाब नहीं देता है यूं। अब चल रही वीडियो कॉल करे। देख, इहो फोन नाहीं उठावत है भैया। नहीं, कहाँ बिजी है? अरे मोबाइल का करता? का करता है? अरे, का देखत है, ऐसे कई करता, का देखत है ओमे? विश्वास नहीं है तो? पूछी ले तो का भवा, हाँ? तोहका तो हमें शंका ही होले रहा था। अरे, हमें शंका वाली कौन बात की? शंका वाली का बात? हम जब देखते ही का होई हो? हमेशा का करता है, का करता है? अरे, पूछिन तो ले, इतना तो टटान जाता है, हाँ, अरे, महारानी। पूछिन का लाला, देख लेना, ना विश्वास है, देख ले। का देख ले, हमें चलावे सहूर है का? तोहरे का सहूर बा? न लड़किया के फीस जमा करे सहूर बा, न खेती बाड़ी करे सहूर बा, न त भैंस गोरू के चारा दे सहूर बा, तोहरे का सहूर बा? अरे तनिक मोबाइल पे कह दे तो एकदम तू हमका जिया हमारे एकदम मोहाल कह दे तू एकदम से। तू ऐसे ऐंठा रहबे हमेशा जब देखा तब, न तोहरे सहूर, कुछ सहूर नहीं है। अरे मैसेज का आई गवा, उड़ावे लगे, बस इनका शंका ही हमेशा पहले रहत है कि का करती है, का करती है। तो खदिया लिया या कि वो जाई खाद खरीदे? अरे खाद हम ले आई, तू खुद लियो खाद। ए, मार तो कुछ कहबे नहीं, हाँ। जवन तोर मर्जी तवन तय कर। हाँ, हाँ, जिन कहा, जा, हाँ। जा, जहाँ जाए, हाँ। जा। हाँ, जा। तनी अरे का मोबाइल में तो कह दे, तोका इतना बुरा लागत बा। बुरा काहे लागे? तनी मैसेज हम मिटावे लगे, कहे कि का करती है, का शंका ही हमेशा खुले रहत। ले, अपन मर्जी कर। हाँ, जा, जा, चला, कुछ जा। ना कहा, हाँ। जा, तोहरे से मन से तो कहूँ देखे नहीं है। चला, हाँ, ये बताओ इनका। अच्छा भवा चला गए, ये तो हम चाहत रहे, जे कैसे यहाँ से जाए तो हम बतियाई, जब तक रहेन यहाँ डिस्टर्ब कर रहेन। देखी, आवत तो नहीं है, खसी गेलै। अरे, वीडियो कॉल। हाँ, हेलो। हाँ, तोहका इहे लगा है। जब देखा तब ये सब है। तो ऐसा करा ना, हमरे हियाँ आवा आज। अरे, तोहका रास्ता हम बतावत ही ना, कैसे आवे का। अरे, तो किताब, कलम, कॉपी लेके चला आवा। हाँ, अरे, वो आ जाई, कोई दिक्कत नहीं ना। हाँ, अरे, तू सही कहत हा, तोहार बात हम सब मानत है। नहीं, वो ना जान पइहीं, उनका भेजे है घास छोले बरे, गाँव घास छोले। हाँ, अरे, तू आ जा। अरे, कौनो भी कंपनी के एजेंट बन के चला आवा ना। हाँ, हाँ, कुछ दिक्कत न हो, हम सब संभाल लेबै। ठीक है, आओ। हाँ, हाँ। का भाई, यहाँ पे बकलोली नाम का कोई है क्या? के? बकलोली, बकलोली। बकलोली? हाँ। बकलोली हमरे गाँव में केहू नाई बे। एक ठी बकोली है भले, बकोली। हाँ, हाँ, बकोली। बकोली, हाँ, बकोली जाए के बे, ऐसे रास्ता चला जाए, ऐसे बाएं मुड़ जाए, बस सीधा उनके घरे रास्ता लगी बे। कितना दूर होई अभी? अरे, आधा किलोमीटर बा, बस ऐसे जौन पहला रोड मिले ना, ऐसे बाएं मुड़ जाए, सीधा उनके दुअरवे जाबे के। चलो, ठीक बा। कच्चा रोड बा, ऐसे लगा बा। ठीक बा? गाड़ी चली जाई ना? हाँ, चली जाई। चलो, ठीक, धन्यवाद भैया। ठीक। ये रोडिया बताए रहन बाएं जाए बा। हेलो, हाँ यार, कच्ची रोडिया पे आई है। सुबह नहीं ना? चल ठीक बा, बस आइए, तुरंत आइए राजा। ठीक बा। आइ गए? आज तो गए रानी के। नहीं, केउ नहीं बाबा। अरे, पूरे घरवा कौन आइ गयो सरवा? जब नहीं तब देखा मोबाइलिया में व्यस्त रहा था। कौनो बोलाए तो नाहीं बाटे घरा कि हमका कोर घासी भेज के अपना हियाँ बोलाए ले हो। चलत ही घरे देखइ, अगर वो निकर गया, अगर कौनो ना आई बाई करिन, तो इनका चुतरे का आज बोकला निपोर ले। का समझ में आई आज। अले, कौन लेके आई गए? का करी आई गए? तू चाहत हो कि हम जाए के घास कोर करी, सब कुछ करी, तू बैठी रहा, नेतागिरी छाटा था। ई के आई बा बैठा दुआरे? तोहरे समझ नहीं है तो के अटई? हमका का मालूम है? एलआईसी के एजेंट हैं। नमस्कार भाई। नमस्कार, नमस्कार। केथा बरे? अरे, वो अपने छोटका पटौना के एलआईसी करावत है ना। तू समझता हवा नहीं, हमेशा ठरुआई जाबे। ननकउआ के? हाँ। हम पढ़े लिखे तही ना भैया, ज्यादा महंगा वाला ना कराए ना। नहीं, नहीं, महंगा वाला नहीं करत, भैया, सस्ते वाला। छमाही के करता, तिमाही वाला? अरे, अब इन कहा थी यहाँ कि हमका जब छमाही तिमाही दिक्कत पड़ी, सालाना वाला कहीं। अच्छा, कहीं बताओ रे। हाँ, बोला। पैसवा कहाँ रहन जौन करावत है? पैसवा कहाँ न करावत रहे? हाँ, पैसवा कहाँ बा जौन एलआईसी करावत है? अरे, तो का तोहरे ना है, हम यहाँ जुआ खेली थे, का जाई जाई के? हम पढ़े लिखे हैं, हम ताश के पढ़ के चाहे जहाँ सब पैसा रखे हैं, या भाई जौन बांधे हैं ना, दुधाक दे 2 लीटर हम बेच ले। अच्छा, उहे पैसवा। ठीक है भैया, कह दे। अच्छा, अब कोरवा बाल ले। हाँ, बाल कोरवा जा। हाँ, ठीक है, ठीक है। हमार मेहरारू बहुत समझदार बा। हम पढ़े लिखे ना, यही एकरे समझदारी बा। सही बात, आज ई दुई पैसा ना कपट के रखी, लड़किया बच्चा के लिए दिक्कत हो सकत ना। ठीक है, ठीक है, जाने। हाँ, जा कोरवा बाल ले जा। हाँ, कोरवा बाल लेते हैं। बैठा भाई, तो आफत हो जाता है। अरे, आफत का होई, ऐसा करा ना, अब चला जा, है ना, नहीं बड़ी बुराई हो जाए। अबे, बस। अरे, तो इतना तो मार चला के होई, अब आई गए ना, तो आगे का करबई? जा ना, चला जाना, दिक्कत हो जाए हमें। हम ना जाबे, हमार मन लागत ना है। चला, ठीक बा। हाँ। का है? हाँ, का कहा था? रसिया हो गया? हाँ, हो गया। और हम बाल डाए, पानी वानी पूछे भैया, कब से आ गया है? हम पानी वानी पिए रहे हैं इन चौराहा पे। हाँ। अब इतना जल्दी जल्दी नहीं पियास लागत, ऐसा है, हम जात है, सालाना कह दिए। सालाना? चलो ठीक है, हाँ, साल भर में सही रही। जाने? हाँ। बहुत थकाई लगा, अकेले कोर पूरा बाल डाए। बहुत बढ़िया करे, जौन ते हम अनपढ़ गंवार रहे, ते बढ़िया करे, लड़किया के नाम से की एलआईसी खुलवाई दे है, ठीक है? ऐसा कर जाने, एक लोटा हमका पानी लिया, पी ले हम तो। हाँ। लेता पी ले तो जा करी जौन करे के। अरे मोबाइल, पढ़े लिखे तो ही नहीं कुछ, मोबाइल कुछ समय पास कैले क्या मोबाइल में? अरे इसे का पैटर्न हुआ? इसे मैं कहाँ देख सकता? अरे खुल के गवा, खुल गवा। अब एका टाइम चलाई ले, हम देख ले। कहाँ चला गया है? अरे हमार फोनवा, ये फोनवा हमार कहाँ चला गया है? हे भगवान, अगर कहूँ ओकर फोन आई जाई, तो हमार पोल खुल जाए। हे भगवान, हम का करी? पता नहीं कहाँ चला गया है फोन, हम कहाँ हेरे उनका जाई। हे बाप रे, बाप रे बाप, बड़ा टेंशन हो गया हमरे। लगत है आज हमार पोल खुल जाए का। हे भगवान, अगर फोन ना लगाओ तो ठीक रहता है। अरे, बहुत बढ़िया बढ़िया सीन देखा था यार, मुर्गा बकत है यार। अरे, ये कैसे हमार मोबाइलिया बाजे लाग? अब ये तुम लगा फोन आ गया। एक ही मनाई, ये दिखात में लहसुन निरावत है। ए भैया, ए भैया, यहाँ आवा हो। ये है यार। अरे, हमरे मोबाइलिया कैसे बाजत है यार, हमका मालूम ही नहीं भाई। अनपढ़ है यार का तू? अनपढ़ गंवार है ये है यार भैया। का करे का है बतावा? यहाँ आवा, यहाँ आवा भैया। हाँ, बतावा। देखा कौने नाम से आवत फोनवा ई? तू पढ़े लिखे नाहीं है का? भैया पढ़े होई तो यार तोसे पूछी दिया ये तो। तब का मोबाइल ले है, टचवा मोबाइल। हमार ना, हमरे मेहरारू के तो। ये काहे लेके चला आया तू? अरे यार भैया, हम आज पाई गया, वो चित्र उत्र लखत रहे, हम और चलाए पाइत नहीं। भैया, देखा यार बाजत, देखा, देखा। जल्दी उठावा, उठावा, उठावा। हाँ, बाजत तो बा, एमा राजा लिखा बा। अब राजा पता नहीं के है भैया, नहीं उठावा तो फोनवा। ए भैया, तोहर नात रिश्तेदार तो ना होई? नहीं, नहीं। हाँ, तो ठीक है, बोले जिन। हाँ। हेलो, हेलो, अरे यार, रानी बोलत काहे नहीं है? का बा करेजा, गुस्सा गुस्सा नहीं आ का? अरे का बताई, अब गवा तो रहे, लेकिन कुछ व्यवस्था नहीं हो पाए, तू कहीं ना आ पाओ। कि हम फिर एजेंट बन के आऊँ, किस्त वसूल है, समझो? हाँ, चला ठीक हो, गुस्सा नहीं है, लेकिन हम का बताई, बोलता ही नहीं है कुछ। ठीक है, हम रखत ही, जब तुम्हारी इच्छा हो तब फोन लगा। देखे। अरे, ई वो एजेंट बन के आए रहन वा दिना। तोहरे खियाँ आए रहन? हाँ, हाँ, आए रहन, आए रहन एक दिना। हम जब गए घास छोल के ना, हमका के है? हम सोचे रिश्तेदार उश्तेदार के होई। कहा है कि अपने छोटके बेटौना के ऊ करावत है LIC agent. तो यार, एक चीज ई बतावा। हाँ। तोहार मेहरारू पढ़ी लिखी है का? हाँ हो, पढ़े बे, हाँ भैया। तू अनपढ़ हा? अरे, हमरे ऊपर हावी रहा था यार भैया, जब तनी एक बात कही, 10 बातें हमका समझ के करत था। रुका, एकर व्हाट्सएपो खोलत है। हाँ, चेहरा देखा, कहीं फोन न लगावा इन्हें फिर। देखा था कितनी खराब खराब फोटो भेजे हैं। अरे यार भैया, ई सब वही भेजे बाटे। हाँ। मैं जो बोलत रहा ना। आउ बहुत जल्दी, मैसेज लिखे हैं। हाँ। आउ बहुत जल्दी, घबरा जिन। रुका, और तोहका देखावत ही। हाँ। एमे का है भैया? या, मेहरारू किस उस करे हैं, चुम्मा उम्मा। के आटे, तोहार मेहरारू वही है ना? हाँ, हाँ, हाँ। भैया ला तू अपन मोबाइल, कहाँ के आफत लेके चला आया है। पढ़े लिखे होता तो आज ई नौबत ना आवत। हाँ भैया, अनपढ़ गंवार रही, वही माँ हमका जब तब धदली आवत रहा था। तो चले के पड़ी का तोहरे घरे? एक पटक फोड़ डाई क्या यार भैया? अरे 10,000 रुपया के मोबाइल, अरे फोर कार्ड मोबाइल का करे है? मनई में कमी हो, मोबाइल में नहीं। मोबाइल जब मारी हमका यार, तब कही कहाँ हमारा मोबाइल लग गया रहा, का कहा भाई वो कहा? जाना भैया? हाँ। हमरे साथे चला तू, ना हमको मारी यार। हम चली? हाँ, चला। चला यार, तोहरे मेहरारू समझाई दी बढ़िया से। हाँ, ओका बताई दे। चला। चला भैया। एक जने और रहा गौना में। अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया दिमाग है विजय भैया। अच्छा, ओ विजय। हाँ, उन्हों चला लिया है आई। ठीक है, ठीक है। हाँ, चला। चला, अरे ई कही थी ना। हाँ, भैया, ना हुआ। अरे मोबाइल लेके तो सहूर बा नहीं। हाँ, लाइक ना आई हो भैया, तो कहाँ साथ चोरी उनका खुला। अरे शुक्र मनावा, हम जानकार रहे जो तोहका बताई दे। हाँ, हम सोचे थे समय पास करे, अपन वो चित्र उत्र लखत रहे। चला जल्दी से। चलिए। तोहरे बात से हमरो मूड डिस्टर्ब होता है। चला जा, समझा दे, चला, भाई बिगाड़ी हमका। सुनो, एक बात तोहका बताई। हाँ। तू अकेले जा घरे। नहीं भैया, हमका भाई मारी हो। हमार बतिया सुनबे भाई, तू अकेले घरे जा, हम ओकी जाई विजय भैया के लिए आए आई। हाँ, जल्दी आया फिर। बहुत जल्दी आओ, घबरा जिन, आज दूध के दूध, पानी के पानी कर दे। तब तक चोरा नहीं क्या? नहीं, तू जा, खुदो मोबाइल पर हड़बड़ान होई। हाँ, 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 पहुँचते ही मान मोबाइल। पहुँचते मान मोबाइल तो छीनी ना है, तू देख ले भैया। जल्दी आया फिर। हाँ, तू जा, हम चली विजय भैया के ले जाते ही ले आया। ठीक है। कहो फोनवा मोबाइलिया बाय नहीं होई। अगर आई के होई तो हम कौन मुँह दिखाओ भैया? अरे बा, हमार बहुत जोर डरात है। बारे कहाँ करी अब? पता नहीं कब अहिले फोनवा हमार मोबाइलिया लेके चला गया है। राम हो। अरे वो आ गए मोबाइलिया लेके हमार। अरे, ये हमार मोबाइल कहाँ से लगा रहा तू? अरे चित्र उत्र देखत रहे का, हमें काम करत का रहे। चित्र उत्र देखत रहा तू? कहे कि जे पानी तो पानी चला गया, लगे हुआ मोबाइल हुआ, खेते में। आज तोहार सब पोल खुल जाए, हाँ? का पोल खुल जाए? रुकी रहा भाई, समझ में आई तो ना। का समझ में आए? का समझ में आए? बाबूजी भाई, सब तोहार पोल खुल जाए। कौन पोल खुल जाए? का पोल खुल जाए, बतावा हमका। पढ़े लिखे तो रखवाई नाम, चला हमका पोल खोले चला। घबरा जिन भाई, जना तू धधलियावत गया ना। वाह भाई भैया रे। के भैया रे? वाह, देखा। कहाँ के भैया रे? वाह। का है? का बात है भैया? वाह, भैया बतावा, या हमरे भैया बताइए। का तो बताइए? ओकर पूरी कहानी बताई दे ही। हमका पूरी कहानी बताई दे हैं। हाँ, हाँ, या नहीं, फोनवा उठवा रहे हम तो। पहले इसी मोबाइलिया ले, पहले। मोबाइलिया पहले ले। एकर नाम राजा बाटे। कौन राजा? मोबाइलिया छीना यार तू। चलो, मिटा जाइए। दे हाँ मोबाइल। इतना सीधा साधा मनसेधु पाए हा। का बा भाई? का है, का बात ये हमको तो बस। उनके सीना पे चढ़ के जिन रहवा करा। का बतिया, हमका बात बताओ। अरे बतिया तोहका सब मालूम है। मेहरारू होतू तो भाई तोहका हम पूरी बतिया बताई दे। बस शुक्र मनावे बकोली भैया कहू बस तू। ये जान ले। मोबाइलिया भैया तो। मोबाइल है। भैया देखा, बोले ही ना, हमें यार देखा। हाँ। देखा, पढ़े लिखे इनका दिखावा। का लिखा बा? हाँ, भैया देखा, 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 देखा। देखा था विजय भैया, ऐसी ऐसी फोटो भेजे हैं। फिर ये करा फोटो ही? I love you। हाँ। ये राजा, राजा। राजा के है? हाँ। राजा के है, राजा? के है राजा? के है राजा? बताओ, के है राजा? हाँ। हम बताई, मेहरारू बताओ। बताओ, राजा एजेंट बन के आया है? के आया है? अरे हम बोल, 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 बोल। हम बताओ भाई। हमसे का 20,000 रुपये। सुन, सुन, सुन। मार, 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 जूता इस लाठी में। मार, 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 और बताओ, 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 क्या है वो एजेंट बन के? बुजुर्ग साहब दिखाई दे हो ना, तो हम बोकला निकोल बताओ, साहब, भैया। हाँ। अनपढ़ मन से दूर। मारो, मारो, तो भाग। मार, मार, मार। छोड़ाए हमका। मार, गोड़ हाथ तोड़िया। नहीं, नहीं, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, छोड़ाए। ये रहा, बताओ, राजा के है? बताओ। जल्दी बताओ, राज, मार तो तोरा काका मुंह फोड़ दो, काका ना लगा। ए बकौली, ये राजा के है? के राजा, बता जल्दी। तोहका अनपढ़ जान के हम तोहसे, तोहर कदर नहीं। अरे बाप रे, चूतिया बड़ा। हाँ। हट जा, हट जा, हट जा, हट जा तू। नहीं, अरे, हमका अनपढ़ समझ तू। अरे यार भैया, रुका रहा, बताई, आज हाथ जोड़ता है, नहीं गलती के। हाथ जोड़त जा। एक चीज ही बतावा। हाँ भैया। अपने मनसेधू कभो कदर ना करे होबू। हाँ? नहीं, बहुत बड़ी गलती है कि अब कदर करबै। कदर करबू? हम पढ़े लिखे रहे। अनपढ़ जान के पढ़ी लिखी नाजायज फायदा उठाबू तू। हाँ। हमका सब नहीं है भैया, चूतिया बनाओ, चली आए। ए मानिक भाई, हमका जब कहीं जगह छोड़ लिया बा। तू आज के बाद मोबाइल एका मत देहे। नहीं, मोबाइल हम ना देबे। मोबाइल हाथ में देखा ना, तो हाँ, मोबाइल ना दे। कचरा है का? हमका कहा तू जुआ खेला, ताश खेल, जाती में बैठा रहता है, लड़के फीस नहीं जमा करता, हमका धर लाओ, रोज धर लिया रहता। कहाँ जा? हट जा, हट। रात, रात जिन मारा। रोवज में भैया जिन मारा। रोवज, एकर रोज काम ही जाता है। बतावा, इतना मार पीट दे है। अरे मारे का आदत सुधरिन जाए इनकर आज से। आदत खराब मरही ना, अब तो गलती न करबू। नहीं, अब न करबे गलती। हाँ? अब बेइज्जती होत में ठीक बा? बेइज्जती हमारा हो गया है, लेकिन अब ऐसा गलती नहीं करबे। हमका क्षमा कर दे, हम आपके अनपढ़ जान के ऐसे सब करते रहे हैं। अपने मनसेधू के चाहे अनपढ़ रहे, चाहे भोग्गा रहे, चाहे कुछ भी रहे, हाँ, ओका भगवान की तरह माने चाहिए। गोड़ पकड़, गलती मान पहले। ये गंगा जल उठवा पहले यार ना, गंगा जल लिया उठवा पहले। ना चाहे तो गलती के, चल, अब आज से गलती ना करे। ना करे। उठ। अब आज से मोबाइल ना ले, तू देख तो, भैया हमारा मोबाइल। ऐसे पता है, वैसे रहा, आज बाद मोबाइल हाँ, मोबाइल हम अपने लगे रखब। सलामत चाहत है। चलो ठीक है, चलो खाना बनाए, खाना खाई। चल ठीक है, चल। अब भाई, एक दिन हम और देखे रहे यार ना, इसे बतिया जात रहे कि बाप रे, केकर में अरे, अब ना से बतलाई हो जा। भैया हो। भाई, भाई, पाई गई ना। ऐसा है, एक आध भी खुराक दवाई लेते हैं, मार दे है बहुत ज्यादा। हाँ भैया, अब दवाई जाए भी, घास तो हाथ से लग जाए। ठीक है, जा, हम लोग जाते हैं घर। चलो भैया, हाँ, तू लोग जा। जा। हाँ, चली विजय भैया। हल्दी उल्दी लगाई, मीत दे तनी। ज्यादा मार दे रहे हैं।